का बताई, कहूँ काम वाम नाहीं मिलत है। अरे, तू आया है, रुक, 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 रुक। कहाँ जाता? प्रणाम। कहाँ जाता भैया? काका, ऐसा है, हम कहूँ काम वाम हेरत रहन, कहूँ काम वाम मिल जात तो मजा आ जात। बम्बई गए रहे हो? अरे, बम्बई गए ना, ना पूछो, बहुत बुरा हाल है। वहाँ गए ना, पुट्टी खींचत रहे। हाँ। और वो जौन सेठ रहा तो ना गरियावत रहा। अब जानत हो, हमें गारी बचपन से पसंद नाहीं है। वो तो हमें पसंद। हाँ, गारी दिए खातिर एक बाजी हम अपने बप्पा के मार दिया रहा, गारी दिए खातिर खाली। हमें गारी है पसंद ना, कहूँ काम वाम देखी तन, हेरी तन, कहूँ मिल जाए तो मजा आ जाए। तो काम करी है? हाँ, काम करबे। तब तो बगलिया में दुकान है, यादव जी के, चली देखी। अरे हाँ काका, लगवाए दो, रोज हमें परेशान करे फोन से कि कोनो लड़का बताओ, कोनो तो लगवाए दो, हमार कमवा लगवाए दो। गिलास धोए कोई, चाहे समोसा बना कोई, कह लियो। सब कह देबे हम, उन्हों धोई देबे, तू चलो। हाँ, चलिए देखी। हाँ, चलो, अलग दुकान हो। नहीं, नहीं, लगवाए दो, बहुत बहुत समझ लो आशीर्वाद रही आपका। अपने मोहल्ला की दुकान हो। यही दुकनिया हुआ है? हाँ, आप कह लियो जौन मिली जस काम आपन, और का। शंकर भैया, जय राम हो। जय राम, जय राम। और भाई, का हाल है? चाय वाय तैयार है? ये अब्बे तुरंते चढ़ाए ने भैया। तुमसे कुछ काम बताए रहे हो? हाँ, बताए तो रहा दोस्त। भाई रे, आ जाओ, बात वाय लिया। आओ। बताओ। लड़का बताए रहे हो? हाँ, कहन तो रहा। तो यार लड़का। दुकनिया कोई नहीं रहा ना। क्या गिर्राऊ का लड़का बम्बई से आवा है, वहाँ ना जमा। खुश रहो, खुश रहो। कहाँ के लड़का हो? गिर्राऊ बगलिया में यार मोहल्ला में। ये तू गिर्राऊ लड़का हो? हाँ, सर। तब माता चोदो, तू बम्बई गांड मरावे के रहा, यहाँ घर के दुकान खुला है? हैं? समझाई लो इन्हें, जान लो, समझाई लो। अबे ते सरपुत का करे ये रहा बम्बई? चाचा ला गए। अरे इतना जान लो कि बम्बई गयन ना, यह कारण हम बम्बई में अपने सेठ का मार के आवा है। तू बहुत हरामी आदमी हो सरपुत। अब मने बताओ कि हियाँ हम दूसरे गिलास धोवाई थन, कै रुपया दे दी तुका माता चोद, अब बताओ। हैं? हम कै रुपया दे दी? ऐसा है, बहुत ऐसा बुराई, गरिए खातिर उन्हें मार के आए ना, गरिए दिए रहे तब। चाचा है मोहल्ला। चाचा होए हमरे लौड़े चाचा। अबे का समझाई ले उन्हें?